तोहार रेखा पूरा खुला बाटे। खुला बा, तब काहे ना होत है? अब तोहरे लड़किया रातों दिन होइहीं, लेकिन वंश के मुँह देखबू न एक्कौ। यह देखा ना, 11 परल। हे हो, हे, अरे उठता ना। का भाई? अरे भेंसार होइ गए बे, अबे तू ओलराया है। होइ गए? ए जाता बोलाए आउ तो ने। की का? सत्यनारायण कथा सुने के बे। सत्यनारायण का पंडित आए रे? अरे भगवान, कैसे तोका समझाई, सत्यनारायण ना नाई। हाँ। सत्यनारायण कथा सुने के बे, जाता पंडित के बोलाए लिए तो। हाँ। फिर सो गया तू। उठा, उठा पहले। अरे, इतना सबरे। कहा तई उठ जा, मनई कि नहीं, नहीं तो खाना पीने तोहार पूरा बंद कर दे। तोर चलाकी कुल हम जानत ही। संझा के सुन ले। एका जानत ह नदी गाड़ू, हम ओही के नाते लड़के पैदा ना करत ही। हैं? जब तक बोलाए के लियबन, तब तक पैदा ना करब। बिना सुने पंडित के नाते? और का? मतलब पंडित के नाते ना आए, नदी गाड़े कथवा के नाते, कथा सुन ले, तब जाए के पूजा, उ लड़के पैदा करब। जब लड़के बा? अरे भगवान, उठ जाता ने, ये देवता। जात ही। जा। वो देखा, खाए लेही दुई कवर, खाए के बाद सोही। जा, जा, जा फटाक दे। हम पूरा काम कहे रहा, ठीक बे? हाँ। जा, हाँ, जा। खानो बनाए रहू। अरे, तोहे तो हरदम भराइन भराई के लाग रहा। जल्दी, जल्दी, जल्दी कही गई। ए पंडित महाराज, ए यार। के आ हो? आंगन महाराज। महाराज ना आए हैं हो? के है? अरे धीरे, धीरे, धीरे बंद करा होता। कहाँ के महाराज पूजा सुनाओ तो यार, बहुत जोरे बुलाओ उनका, बुलाओ उनका, तुरंत बुलाओ। अरे ये खौहान है, जान परत है जना। विपद ही आएगी हमरे ऊपर, ये कौन विपद तोहरे ऊपर आई है? अरे राजू, हमार खाना पीना कुल घरे बंद हो गया, खाली पूजा सुनाओ एक बार, तब कुल कार्यक्रम आगे बढ़े हमार। पहले बुलाओ महाराज कहाँ हैं? महाराज? अरे महाराज ना आए हैं। कहाँ गए? महाराज गए हैं जगन्नाथ पुन्नी। पुन्नी ना यार, जगन्नाथपुरी है वो। जगन्नाथपुरी, हाँ, जगन्नाथपुरी। तू के है? अरे हम तो उनका नौकर है। अरे यार। हम उनकर काम करिस पंडित के। और क्यों ना आए तो अरी बगली जो सुनावत पूजा उजा करे आवत होय? नाही, नाही, और यह केहू आओ नाही। अरे यार, केहू होय पठाई जानता है कि जे रच्चो जानत होय पूजा पाठ बारे में पठाई दे। जौन लागे पैसे कौड़ी दान दक्षिणा हम देबो का ना। अच्छा रे, कि हर खड़ा होके बात करे, हमका टाइम ना निकला। अरे यार, ये तो टाइम ना है। एक व्यवस्था करावा कोनो मनई के। अरे कौन व्यवस्था कराई? ए, इतना बड़ा पंडितान राजू क्यों बड़बड़ किए हैं? कुछ सुनावे वाला? तो हम ही कुछ सुनाई देई। तोरे आवत है? आवत है, उनके सथवा जात जात कुछ हमरे आवे लाग बे। आवे लाग बा? आवे लाग, लेकिन हम जाब ओब ना। चला। सुना। ए, हम बटोर दे, हम लिया, हम लिया, हम बटोर। पहले सुन ले, पंडित से मरवउबा का तू? नहीं। हम न मरवायब यार, तू भले मरवाए, लेकिन चला वहीं। नहीं, हम जाब ना। अरे? ना। अरे भैया, चाचा मोर चला। तो हम देब ना, तुम्हें जो लागे, बतावा। अरे, काउ देबे? अबे तो चिल्लात है, देबे, पंडित से बताई देबे ना, जान लिहे कि हमहीं के मारे लगी। हम ना बताइब ना, हम तो कहा दही। अरे, तू ना बताउबे। तू चला, खाली हमार राजू खाना पीना कुल बंद होई, समझ में आई है? कुल से ज्यादा तोहार मेहररुआ छछोन्नर है, वो खुदई बताई दे पंडित से। तू कैसे जानता होगा? अरे, हम कैसे ना जानत ही? बतावत है। अच्छा, पंडित जात कुल बखान बतावत है। हम कुछ न बतावे दे पागल भा। आज चुपका जनाबे न करे। हम तो कह देब करिए पंडित लिया के आवत बाटी हम। देखा, तू आज हमार जोखिम में जान डावत है। बाहर कुछ जोखिम न जाए, तू खाली चला, जवन तोहरे आवत हो कथा सुनाया, ओके का मालूम? तो कौन कथा सुनाओ? पंडित पोथी पता ना कहाँ धइ गए, एक ही सुधे वाली उही टांगे है अपन कपड़ा लत्ता कोली। सुधे वाला? हाँ, सुधे वाला बा। तोहरे तो कुछ आवत ना क्या, तोहरे पूजे वाला सत्यनारायण? अरे, हमरे जवन आवत है, तवन अउबे करत है। दोनों मिला के वहीं झोंक दिया राजू। हाँ, झोंक दिया। चलो। बाद पंडित से और कथा सुन लेबे, चला। दोबारा पंडित आई तब सुन लेबो सीधा और ना हम। तो इधर तो निपटाई दे, तो कम आगे बढ़े। पंडित कपड़वा पड़वा तब लेहे चले के पड़े। हाँ, ना, चल, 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 चल। ना मनबे न करही। इहो ले चली कहा था। कवन? इहो। फिर अब है, वो है बात करे, तो हम, तू मरवावे के चक्कर पड़ा है, हमका लागत बाटे। टांगा, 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 टांगा। और कुछ ना, पोथी उथी कहाँ बा? हैं? चलो, हिम बा, हिम बा। चलो, हम बा। चलो, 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 चलो। ए, वही जा रहन, उनका सुधा में नहीं, जा रहन बा। मरत चला, मरत चला। हम तो बहुत काम करेंगे। तो महाराज, हम डगरिये पूरा भेसे बदल लिया अपन। तब का जानत है तू? अब बढ़त चला, मारत चला ना, बढ़त चला। बढ़त चला। अहले ता है, देखा। अरे महाराज, पालागी, पालागी। खसी होइया बच्चा, खसी होइया। खसी होइया? खुशी, खुशी हो। अच्छा, अच्छा, महाराज। ई के है हो? अरे करिए पंडित, तन चिन्हत ना हो का? इनका तो हम कभौ ना देखे रहे बिलियाना। ए, घमवा में भुजाई गया, चला, चला, और कुछ ना, चला। महाराज, शुरू करा, शुरू करा, शुरू करा। महाराज, पूजा सुनवाई देता हमसे, वही के नाते लड़कियां ना पैदा करते हैं। पूजवा सुने के मारे। भाई, सत्यनारायण कथा जब तक न सुने, माने रहे, माई हमार माने रहे कि जब तक बहनी तू सुन ले, जब तक पूजा न सुनबू, तब तक लड़के जिन पैदा किहू। वही चक्कर में नदी गाड़ू पठाए, रोज इनका ठेलत रही, आज जना गए हैं तोहरे लगे। हाँ, आज ते बड़का पंडित ना आ रहे हैं हो? ए, ना हो तो मत एक बड़ा है ना। अरे, हम उनसे कम ना यही। अच्छा, अच्छा, अच्छा। दे, हाँ। देखाइन में लागत है, इतना तू पहिने ओढ़े है, उनसे कम तो ना ही नहीं होबे तू। तब का? हाँ। ले, कहाँ थे पकड़ा? हाँ, ऐसे धइ ले। ई गया से लौटे रहन, फिर जात रहन गया, पकड़ लिया डगरिया। अच्छा, चलो, अच्छा। पहले यार, तब जाया। खसी होइ जा बच्चा, खसी होइ जा। गजब आशीर्वाद देत हो, हमसे नहीं के आशीर्वाद देत हैं। हाँ, निक लगा? हाँ। है, तब बढ़िया। ए, पोथी उथी निकारा महाराज, चालू करा। जल्दी करा महाराज, जौने हमरा से एक लड़के हो जाए। अरे, अब तो अहू, अब होबई करे अब। देखा सुना? हाँ महाराज। यार, वहाँ मूड़ी जिन के हो। अरे तोहरे ओरी? हमरी ओरी का लखबू? एका लखा, बहुत मन कहे तो अपने पति मुँह लखा। अब ना लख पावा तो मुँह तोप लिहू। अच्छा, मुँह तोप ले महाराज, हाँ, लेकिन भाई, हर बार हो जाए तो बड़ी दिक्कत हो जाए। लेकिन हमारी ओर जिन लखू। अच्छा महाराज। ठीक, ऐसे कह रहे हैं महाराज? हाँ। ठीक। मंगलम भगवान विष्णु भवन पुंडली, पुंडली। कुंडली मुंडली भालू बंधु सुहा। आज कल या हुआ कोई आतम जातम नहीं। न घुसम लत्तम मुक्कम घुसम खातम जब पूरा पूजा नहीं करतम। का कहा था? जी, जी, अच्छा, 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 ठीक। अरे सुन तू यार पूजा। अच्छा महाराज, तोहरी ओर हम देखबे नहीं करब। हाँ। बड़ा बढ़िया सुनावत है। राम भजो, भजो, भज भोजो, भजो, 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 भज भो। रात दिन लड़िका होतम जातम, बराबर परम सुखी न होतम। कैसे रुक जाता है हो बीच में? सांस, सांस ले जाना, चला। हाँ, बढ़ के। सांस लेता है, सांस अच्छा, महाराज, लेता है। हाँ, ले, हम तोरे ओर में देखा। हिया चुमम तम, हुआ चुमम मार तम। दे तमाचा। ए, महाराज कैसे बोल जाता है? हाँ, महाराज, सुनाओ बात। सुनाओ। हिया चुमम तम, हुआ चुमम तम। अरे। ए, राजू, पूजा सुनावे दे बा। हिया चुमंतम, हुआ चुमंतम। शुरू है। एकर अर्थ जानत है? ना। नहीं महाराज। बताओ जिनके। नहीं जानता है ना? नहीं, बताई दे। सुन ले। हैं। तू तो उनकी ओरिया मुँह कहे हो तो का सुनबू? अरे तो तू ही कहे, हम हाँ, तो बतावत है ना, अब सुना। हाँ, ठीक है, बता। राजा जब जाए लागे लड़ाई पे, ते अपने रानी के चुम्बन है। अच्छा, अच्छा। हाँ, तो वह कहे कि यहाँ चुमनतम, हुआ चुमनतम। हाँ, हाँ, कहाँ, कहाँ चुम्बे रहे? हाँ। अरे, तब इतना कुल बताई दे, कहाँ, कहाँ चुम्बे रहन तोहका। तो जाए लागे लड़ाई तो कहन, हम जब लड़ाई पे चला जाब, जैसे हम न आई, मरब उरब न तबऊ, न कुछ दिन होइ जाए, तू आपन कतौ जाए के बियाह शादी कइ लिहू। अच्छा, अच्छा। हाँ। भगवान, इसका तो हमको हम ना सुने रहे, कहाँ से पकड़ लिया है? कम से कम इतना तो कह सकत जास, वाह वाह, वाह वाह। वाह वाह, वाह वाह, वाह वाह, वाह वाह। का कहता हो? कुछ ना, कुछ ना, सुना, वाह वाह, वाह वाह। हाँ, वाह। अब महाराज कहा करब, लेकिन हम तोहरे ओरी देखब ने। हमारी ओर जिन देखा। हाँ। ए, तुहूँ जिन ज्यादा देखा हो। ना, ना। हाँ। हिया हुचंतम, हुआ घुचंतम, दहा जातम, हुआ घुचंतम। वाह, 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 तुहूँ कहता है। वाह, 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 वाह। राम रमापति पर धन लेहु, दुलहिन भाग हियाँ से जातु। काहे खेदत है महाराज हमें? तुम्हें ना, अच्छा, अच्छा। अरे, तोहे ना खेदत ही, संस्कृत में पढ़ाई है। कहानी बताओ तन। अच्छा, अच्छा। हाँ। परलोक, हाँ। ये कहानी है, लेकिन एक सुनाए सुनाए हो, बस तो संस्कृत में कुल बक्के जाते हैं। तो कई पूजा है ना। अच्छा, अच्छा। हाँ, लड़की वाली, लड़के वाली। महाराज, हाँ, घुचंतम जो लास्ट में कहा है, यहाँ घुचंतम, वहाँ घुचंतम। अरे, तो हुआ घुचंतम, यहाँ घुचंतम। लत्ता मुक्तम, कुल खत्म, कुल वहीं पे। अच्छा, हाँ, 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 ऐसे तो बड़ा तो ना, हाँ, कंटिन्यू महाराज। चलो भाई, पूजा संपन्न होने वाला है। हुआ, हुआ, सब करतम हुआ, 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 हुआ। खड़ा हो गया, जा। अच्छा, अच्छा। क्या हो, हमें महाराज के वहाँ देखे के हम। जोर से बोला, हुआ, हुआ। हुआ, हुआ। प्रेम से बोला, हुआ, हुआ। हुआ, हुआ। मोहब्बत से बोला, हुआ, हुआ। हुआ, हुआ। बोलते हैं रे, लोग हाथ उठा के बोले। बोला जा, जा। हाँ, प्रेम से, मोहब्बत से बोलत रहे। हुआ। हाँ। हो गया? हाँ, अब तो हो गया। हाँ। ए महाराज, अरे हमार हथवा देखा, हमरे कब लोग वहीं लड़के आए। अरे तोहार ही आज हथवा देखे के बड़ा उ बात है। हो, हो, तोहार रेखा पूरा खुला बात है। अब तब कहाँ ना होता है? अब तोहरे लड़के रात दिन होई ही, लेकिन बंस के मुँह देखबू न एक्कऊ। कौने काम के भाई जब बंस के मुँह देखे पे आओ? अरे तो लड़कवन होई ही तो लड़कवन तोसी मतलब बक बंसवा से। अच्छा, अच्छा, हाँ, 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 महाराज सही कहते हैं। सही कहते हैं। अच्छा, ये सुने। हाँ। पंडित आई यही तो हमका बहुत मरही, हमका काम कराइबे। हाँ। का कहत है हो? तू सुना, कुछ सुना, इनके वो कहत है ना भाई, घर जाही तो मनता उनता मानही तो हमें देना, चला। जल्दी से दक्षिणे तो हम जाई। दक्षिणे तो हम जाए। आवा देत तो है ना, ए, तो ही देत दक्षिणे में, आवा, आवा। खसी रहा, खसी रहा। हाँ, हाँ, खसी रहा, आवा, आवा। आवा तो हम देते, वही आवा, आवा।